का रे, उन्हन के समझाए ना लेत है? हम का समझाई देई हो? का समझाई हम? जब सुबेरे निकला, तब एकदम कचवा बिद्ध मचाए रहिहैं। उन्हने दूध पिउआ लाग हन कि लड़िका लाग हन, बच्चा हन, उन्हें सिखाई? हाँ? अरे, इन्हन को रोज का आदत है का? अब पता ना केथा बिदा रोज करत हन, हम जाई पूछे, केथा बिना करत हन, उन्हें का करे बिदा करत हन? हाँ? अरे, कमाबो कराला अच्छा खासा, रोज जैसे निकरा घरे से सोचा कि जाई काम धंधा करे, तो कचवा बिद्ध मचाए रहिहैं, एकदम कहा थी आती कह दी हन। हम जाई पूछे केथा बिना करत हन, अब पता ना केथा बिदा करत हन। हैं? अरे, एक आध दिन जाए कह दे, ई ठीक नाई बाटे, रोज अब झगड़ा। कह दे, अब कहे लागी, "काहे करत हू झगड़ा?" त कहे, "का करे हमरे बीच में टांग लड़ावत हू, तब का रह जाए हमार?" हैं? अरे, भौजाई हऊ, कह देबू कि हल्ला झगड़ा जिन करल का गाँव देश का। भौजाई है, त हमहू एक मारी ना बोले जाइत, ना जाइत कि हाँ, केथा बिदे करत बा, खाना बिदे करत बा, पानी बिदे करत बा, और कुछ बिदे करत बा, कि ओकरे में कमी बा, कि ओकरे में कमी बा, कि ऊ ओके नाय भावत बा, कि ऊ ओके नाय भावत बा। अब हम कैसे कही, हैं? अरे कैसे यार, कही हम? अच्छा खासा घरे में कुल चीज भरल बा, त का करे झगड़ा करे हन? झगड़ा मोटाई गावत हन, उतना कमात बाटे, उहू के नाय सहूर बा, त अब हम का करे बोले जाई? जानत है ना, आजकल जे निक कहत है ना, उहे खराब होत है। एक मारी हम अपने काने में तेल डाल के परी रहित ना जाइत, अब जाबो करब, त उलट के कह दे, "तू का करे आऊ है, त हमार कार रह जाए।" ना, ना, त कह दिहन एकदम। हमही जाए पड़ी? हैं? एक आध दिन हमही चल जाई का? हाँ, जा त कहीं पूछ ले, का रे? जवन हो कि ना सुत्ते बैठते का करे लगे? काहे झगड़ा करत? जा, पूछ ले। है त बतिये हो। हाँ, जा पूछ ले त कहीं ने। हाँ, त ऊ हम पूछ सकीला? हाँ, त हम पूछ सकी थे। कबे कहे काहे पूछत हऊ तू? अरे, त भौजाई हो, पूछ नाहीं सकतू? ओसे पूछब तोके खराब लागे, ओसे पूछब तोके खराब लागे। हाँ, दूनो पूछ लेना, तोहार फर्ज हउए, भौजाई बाटू कि बहिनी तोके का कमी हो, करे तोके का कमी हो। अच्छा, हम जाई पूछ ली। रोज के कबहर से हम एकदम तंग आई गली। कह दे, काली से हल्ला ना होए के चाहिए, हम बताए देत हई। चलो ठीक है, कहा था, जात है, एकदम समझाए देबै। हाँ, समझा। जैसे निकरा सरवा घरे से, वैसे एनहन कचवा बिद मचा रही हैं, उन्हन समझा ले, हम जाते थे, पैसा दे ले आइते उनसे। चलो ठीक है, जात है, देखी केथा बदे फाने हैं, जाब न तब पूछब न तब न। आजकल तो भलाई के जमाना नाई बाटे कि जा केहू के समझावा बुझावा, समझावा कुछ और, त करत है सब कुछ और। यही के नाते हम ना केहू के विषय में पड़े चाहित, बाकी एनहू रोज सुनत सुनत रोज एन्ने होत सबेर उठे, जवन हो के नाथे लगी हैं, त छिनरी बुजरी चालू होइ जाए। अब एन्ने काव कही हम, चलत है आज पूछबे करब कि का तोहार सबके जवन हो कि बात बिगड़ी रहत, रोज की चाहिन फाने रहत जात तू सब। तोहार मेहर तोहरे मन के नाई बा, तोहार भतार तोहरे मन के नाई बाटे। काव तोहरे सबके कमी बा? अपन खात ह, नहात ह, कमात ह, पहिरत ह, ओढ़त ह, कवन दिक्कत बा जवन तू सबे की चाहिन एतना फानत ह? हैं? अब इतना सोचत रहे, लेकिन जब इन कहत हन त जात है, जात है, देखी का एन्ने फाने हन, तनी समझ बूझ लेई, का जवन हो के एन्ने के मन में चलत बाटे। ए, चुप मार के चल जो। कहत है चुपा रह एकदम। ना चुप रहब। ना चुप रहबे? नहीं, ना चुप रहब। ना चुप रहबे त मतलब त अब अपने मन का करबे? ना रहब चुप, अपने मन का करब अब। मतलब त अपने मन का अब करबे? हाँ, एक ठे कमाए के ना धमाए के चुप रहे, चुप रहे। इनका हम कितना बर्दाश्त करी हम तोहार? त मतलब अब वहाँ तक हमार बर्दाश्त करत है, अब ना करबे? करे ई पहले ई बतावा, इतना कमात ह, के के देत ह, कौने सौतिनी के देत ह, ई बतावा हम। हम तो तोहार आज तक एक कुछ नाय जानित। करे हमार कमैया त तैं अउता ले लेथी, हम के के देवे जाब? कै रुपया देहे रहा कहिया? कै रुपया दे रहे? कहिया देहे रहा? पगार होई न तुरंत गच्च से जेबा झार लेबो, कहत हऊ के के देले, कै रुपया दे रहे? अच्छा, कै रुपया देहे रहा तोहे, ई त याद हो, कै रुपया कमात ह? जब हम ओके गिनी तब त जानी। तू जब तैं एको कमइबे ना करते त गिनबे का? कमाबे ना करीत, मतलब हम उहाँ जाइत ह गुलछर्रा उड़ावे। उहे करत होबा। उहे करीत ह, जब पगार होई, महीना होई, गच्च से झार लेबू। हाँ, गच्च से झार लेबू, का झारित ह गच्च से? अरे जेबवा झारबू और का झारी सकलू तू? हाँ, जब सुबह होई तब इनके पैसा चाही, देत है को पैसवा कमाई के? के लेला कुल कमैया? के के देला, ई हम्मा का पता के के देला? झारा ली कि और दूसर के वाई, हम 50 ठे मेहरारू रखे, यही हमार झारा जेबवा। का पता रखे हुआ? का पता रखे हुआ? अच्छा, अच्छा, मतलब तू पैसवो ला, हमरे पे इल्जामो लगावा कि हम मेहररुओ रखे हई। केहू के सामने देहेगा हम एको रुपया? सामने का देब, तू जा घरवा में हिलब ना, खाना देबू, बस बहला फुसला के जेबा में गच्चे से हथवा तोहार त जात है जेबवा में। हाँ, हथवा तोहार जात है जेबवा में, जाए खगवा तोहार के बनावत है, खगवा कंगो नौकरानी लगाए है। नौकरानी ना लगाए है तो जाए लगब तो हमें देख खर्चा बर्चा रस्ते के चाही। हाँ, तो हमसे मत मांगे का। कैसे मांगब? जब ये कमाई के दे के हाथे पे ना, तब मांगे का हमसे। अच्छा, अच्छा, मतलब तोरे हाथे पे देब। तब का? अबहाँ तक केथा से लेत रही? जितना देहे ना एक दइया खतम होइ गल। एक दइया, हर दइया के जौन निकाल लेती बिना पूछे उ। ए दइया पगे पगवा के देहे, ई बताओ। तब त एटीएम बनाए रहू, घुसावा गच्च से निकाल ले। हाँ, हाँ? घुसावा गच्च से निकाल ले। कैसे निकाल ले गच्च से? तब एटीएम बनल रहत है ना, अब आज देवे के होत है तो बस बहुत भार पड़त है। हाँ, तो हमरे पास हइये ना तो देब का तोके? के के दी तै? तै के के दी कुल पैसवा हमार कमैया? पहिले बताओ कि तै दइया पगे पगार पाए के के देहे? के के देहे? हाँ, कौने के देहे? अरे तही ना निकाले रही जेबवा में से। हम ना निकाले रहे। तै ना निकाले रही? नहीं। कहाँ दी? पैदा करी का पैसवा? आजुक बाद अगर हम कमाई के आए, पगार मिलल, अगर तै जेबा में हाथ डाले त हमसे बुरा केउ न होई। पहिले दइया पगी पगार दे तो हम अगले दइया के देखब। ए दइया के पगार त लइ लहू, अब का देई? कब देहे हो? करे त हमरे ऊपर हाथ उठैबी, हमरे ऊपर हाथ उठैबी। ते हमरे ऊपर उठैबे? ते हमरे ऊपर उठैबे? करे त एकदम निर्लज्ज होइ गया ही का, ते अपने मनई के मारत है। निभाऊ मुफकाऊ कतो का? तोके आज हम बनाई देइत है, रुक। हमरा ऐसे रहल मुफकाऊ के तोके गाँव हरदियो लग गल का इतना कम। नहीं, तोसे अच्छी अच्छी लड़की मिली नहीं त माई बाबू हमार आग, आग मिली हन हमसे अच्छी अच्छी। अरे। ठेंगा चटाक दइहन तो हमसे अच्छी। मिलत रहीन। एक ट्रैक्टर दुआरे के माटी खतम होइ गल, खाली अगुआ तोहार भाग, तोहार भाग, मुफकाऊ तो हमरे मतिन सुंदर मेहरारू मिल गल। भागिया। छछुन्नर लगत ही, छछुन्नर। छछुन्नर लगत ही रे? और का? शकल देख, शकल देख आपन, है हमरे लायक? अरे, चल, चल, गउँवा भर से पूछ ले, अगर तोसे अच्छा न बताएन, हम छछुन्नर लागी था ना? हम तो छछुन्नर लागी, लेकिन तै बांगल लगत है, बांगल लगत है, हमरे आगे देख ले, देख ले आपन। हाँ, हाँ, चल, हम बना रहे, ठीक है, तै हमें काम न देबे यार। हाँ, ऐसे नहीं भौजी झगड़ा करी, हम बस सुतत के दैया मेहरारू याद आवत है इनके। नहीं तो और कब याद आई? हाँ, तब तो अगवाई मुफकाऊ। का भैया, का तोहार सबकी रोज के नौटंकी, का छोटकी, का रोज सबेरे सबेरे किच किच तू सब ठाना, तोहार सब कवन बात बिगड़ी है, कवन तोहार सबकी कमी परी बाटे? छोटकी से मत पूछा, इनसे पूछा, इनसे पूछा कि ये दैया पागी पगार पगार न होई, गच्च से जेबा में हाथ डाली, हच्च से निकाल लेही पैसा। गच्च से डाली, हच्च से निकाल ली हम। कैसे निकाले? ए दैया पागी हम जब कहत ही दीदी कि हम नाय निकाले है पगार, नाय निकाले है, तो के के देहेस पगार? हाँ? के के देहेस? पगारी बिना झगड़ा होत है? आज तक पगारी बिन नाय। हाँ। अब हम जात है तो हमें रस्ते खर्चा पानी चाही कि ना चाही? हाँ, वो तो चाहबे चाही ना, हाँ। भाड़ा किराया लगी। हाँ, हाँ, चाहे बस भाई, ड्यूटी जात है, नाश्ता पानी करे। जब मान ला कमाए के तोहे देत हन, आ धरत हऊ तोहे मालकिन जलकिन बाटू मान ला, त जब जात हन, तने जितना रस्ते के खर्चा लागे, उतना दे देवा करा, कौनो की चाहिए न होए। देखे रहू हम देहे रहन? हाँ? देखे रहू हम देहे रहन? अरे बहिनी, हम का देखी, हम तोहरे घरे में तोहरे रखावे आवत ही, उन त कहत हन कि आवत हू त गच्च से निजे बवई झार ले तब काहे इनका वकालत करत हुआ के? कंगू, एंगू से कनेक्शन बा का तोहार? ए छोटकी, औकात में रह के बोल। औकात का? देख ले भौजी, देख ले एकर कचर कचर केतना जबान चलत है। घचर घचर के भाई बोलत ना है, घचर घचर बोले तो घचर घचर निकल जाई, समझत ना है? ए भगवान हो भगवान, कहो छोटका, गाँव देश सुने त का कहे बहिनी, इतना सुंदर लड़का, गाँव देश कमासुत, इतना बढ़िया जवन हो कि इनकर लाइन पाइन बाटे। गाँव देश दीदी इहो देखी कि हमके पैर एक धोंग बाटन, कहत छछुंगा गइस। ई त हमें कहत त 20 ठे मेहरारू रखे है। एकर देख ले तई इतना मन बढ़ी। कहो बहिनी, सारी कमाई लिया तोहे देत हैं, इतना बढ़िया उन पैसा कमात हैं, उनके ना केहू पैसवा गउँवा में कमात है? तोहा कैसे पता इतना अच्छा पैसा कमात हैं? हाँ? मतलब कि तोहे के देत हैं? ए छोटका, हद पार कइ देत हउ तू। हद का पार करत ही? हाँ। हम त 1 रुपया ना रखे हन, जब से आल है तब से हम पैसा बिना मार करी थी इनसे। कैसे त ई कहत है, तू कैसे जानू तोहे के देत हन? तो तोही तो कहत हूँ इतना अच्छा पैसा कमात हन। तो जे जवन काम करत है, काम के हिसाब से मनई आंकड़ा लगावत है, हाँ, ओ मन इतना पैसा बा। Hello, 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 action. Hello, hello, hello. तू कैसे जानू कितना अच्छा पैसा कमात हन? आए बहिनी, सब कहत हन पैसा कमात हन। के कहत ह? आउ के कहत हन हम कमाई थे पैसा, अब कमात हन, कमाते न तू ऐसे रह तू। हेलो, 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 तू ही बतावलन, एक्शन। Hello, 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 hello. कमात हन त गाँव भर त आवत, तू ही कहे आयु हा? तोसे बताए गए हैं कि हम इतना कमात ही? आज तक तो हम नाय बताए कि इतना हम कमाई था। तो तोर काहे का मतलब बाटे? तोहा कैसे पता? हैं? तोहा कैसे पता? हमें कैसे पता? हाँ। मतलब सही कहे खराब लागत तो तोहार का मतलब? का हमें तू काहे चाहत हऊ? मतलब कि तोहे के देत हई आई के, तब तो तू आऊ, हाँ? हे भगवान, ओ भगवान, तोर काहे के मतलब तोर भतार हमें कमाई देत बा? हाँ। हमरे भतार ना आए बाटेन। हमरे कमवार नाय बाटेन जो तोहरे भतारे कमाई लेके हम जुड़ब। ना अटत होई तोहरे भतारे से तोहार। हाँ, जैसे तोहरा नाय अटत बाटे। हम त ई कहियो देबा ना खबर। की बोलू, भतारे से लड़त हऊ ना, भतारे से लड़ू, समझू? हमें इल्जाम लगावे कोशिश जिन करू। त आया मत हो तू बीच में, आया मत हो तू बीचवा में। त हम, अब तोही, हम त अब त पूरा विश्वास हो गइल कि तोही के कमाई देत हो। कहाँ गए? कहाँ देत है? का रे, जेबवा आइला त के झारला, भौजी? देख ले छोटकू, आज तोहरे नाते हम बर्दाश्त करत हई, जाना? ये कहा तक सारी कमाई तू हमें देत है, हाँ? सारी कमाई तू हमें देत है। अरे भौजी, पहुँचब ना, पगार जहिया होई, गिनत रही, कैलेंडरे में काटत रही एक एक दिन। हाँ। जैसे 30 दिन पूरा होई, पहुँचब, पहिले खाना उना लेके आई, प्रेम से पूछी एकदम। हाँ। जना ओही दिन आरती उतार ली। हाँ, हाँ, लेवे के रहत है। हाँ, ओकरे 29 दिन तक त ऐसन झिझकारी पूछा जी। हाँ, तो जब तहू के लेवे के रहत, तो तहू हमार आरती उतारत है। और जान तू, ऐसन बहकाई के जब वो हथवा डाली ना कि हमरे बोलिए ना निकली। और निकाल ले। भैया, तू चुप, चुपा रहा, चुपा रहा एकदम। पहले तू बतावा कि तोहा कैसे पता कि हमार भतार कितना कमात है? कमा के देत है हमें, हमारे बैंक में भेजत है। भेजता है यार। एटीएम से निकाले थे जाके, रोज 50,000 निकाली था। हाँ, तो भेजा ना। और लेबू? भेजा ना, तब तू कहत है। हाँ, भेजत है। हाँ। का करबू? हाँ। हाँ, भेजत है। एक भतारे से तो पूर्ति ना होत, अपने भतारे के तो घर में चलबू। हाँ। जैसे तोहरे ना होत बा। इतना सीधा साधा भतार पाई गयो, इतना कमासुत, लेकिन तोहार भरत नाई बाटे। सीधा निभौना तोही से होई, हमसे तो ई कहियो सीधा ना रहत, मुँह फुकौना। अब पता ना तू सीधे से ना रहतू, कु सीधे से ना रहतू, उहे तो देखा ही आए है। तब तोहरे हम देखत है, बतावा बाप रे बाप, हम्मे कलंक लगाई देत हैं। हम त आए न होई, उ त कहन कि जो तनी समझाई दे। समझावे आए तू, अच्छा हमें फेंकत हऊ तू। अच्छा ना, सही कहती, सही। सही कहत हऊ? तब का? ए छोटकू, आजू से कुल पैसा हमें देवा करा, जब ई कहता है चल ना, भौजी, जब हाँ, देवा करा। जब हमरे ऊपर ओथा इल्जाम लगी गलो तोरे ऊपर, जब ई कुल कहीं ना देन और कनेक्शन है, तो आजू से हम तही के देब, तब एकरे समझ में आई ना। जो, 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 जो भौजी के लगे, भौजी के लगे सुतबो कर, कर मुँह फुकौना। का रे, तही ना बा कही है कि कुल कमाई, मतलब दूसर लेत ह, त हम अब दूसरे के देब, तब तो तोरे समझ में आई, लेत रही कि ना? दूसरे के देबे? देबे दूसरे के? अरे त लेते ना आई त दूसरे ले। जब तैं दूसर मेहर रख लेबे ना, त हमहू दूसर भतार कर ले, समझे ना? तब तोरे में दिन 36 से मिल जाई हम। ऊ त अब गजगजात है ना, तब समझ में आई जौन इतना वट्ट से है ना। फ्री का वट्ट से है, तू रखे वट्ट से। इतना बढ़िया बढ़िया साड़ी कुल खरीद खरीद के दे रे तोके? के दे रे? के दे? खरीदे है का एको? के? खरीदे है दूसरे भतारे से मंगाए है? हाँ, कोई कमैया देख के दे, देख ही कैसे पहिनत हो। का? देख। कैसन पहिने है? ए छोटकी, कैसन? ना बोले के एकर का मतलब है, जौने ना तौने बोले जाबे त इनका आदमी कमात है, इनका आदमी तो दिन भर घरे रहा, तो कहाँ से पावत है कि ई कुल? इहे तो बतिया हमहू कहती, हम कमा दे तब एतने वट्ट से हऊ, तब न कहबू दूसरे के जाई कमाई देत है। हाँ, हम ए भैया, हमार अगर माना त इन्हें कपारे चढ़ाई दिया, इनके खाए नहाए चर्बी होई। बस। चर्बी तो हो गए, चर्बी गलम के भतारे कमाई रखत रखत। अच्छा, सही कहू बहिनी, तोहरे भतारे कमाई रखत रखत। अब त सही छोटकू तू देवा करा। अब त हम तोके तोहे जब देब जरूरत भौजी। लागे तू अपन बलुक ले लेवा करा। हाँ, त तहू छोटकू के देल करा, तहू देल करा छोटकू के, छोटकू अब तू जिन बोले कोशिश करा, हाँ। नहीं हमार हाथ उठ जाए। हाँ, तोहार हाथ उठ जाए ना, त हम उठाए देब हाथ। ते बहुत ज्यादा बोलत है। आ उहाँ जवन हो कि करकराता बाटी। कह के राम ना। बड़ी है ना। हमरे भतारे के भलाई फुसलाई के त हमरे ऊपर आवत ही चढ़े। चढ़े बताई थे तोहे। बताई था। अब रखा। तोहार नाय भरत अब बाटे। त हम तोहरे इनके नाय भरत बाटे हो। अब त हम तोहरे इनके दुनो जने के देखे है ना। हाँ, अब चल तो तोहरे, चल। तोहू के देखब, इनहू के देखब। हाँ। इनके, चल। देख भौजी, आजू से अब कमाई तही चुप एकदम। शांत, एकदम चुप। चुप, दे चुप। जब नाय पाउतिन त का करे के लई है? हाँ, नाय जब एके हम देबे ना करी, त का झूठे फैया था, तब कौन टेंशन में है? तोहरे कमाई से हम हाथ जोड़त है, तू आपन कमाई बचाए के रखा, अपने मेहरी के भरत, तोहरे मेहरी के नाय भरत बा, झूठे हमें समझाए आए है, हमें अकलंक लगावत बाटे, अंड बंड बोलत है। अकलंक ना, सही। होइ सकत है तोहार मेहररुआ तोहे खीरन खियावत होय, कौनो भेजत होय, कौनो कनेक्शन होय। हाँ, देत ताई, ई देत है। सही कही। सही कहत है। सही कहत। तू तो भौजी। तोर मन बहुत ज्यादा बढ़िया है। हाँ, हाँ। मुँह फुकंगू, हाँ। तोरे मतिन हम रात रात भर गायब रही था। बैठ के खात खात ना तोरे चर्बी चढ़ गइल है। चर्बी? हाँ। तू चर्बी हमार देखबा? हाँ। चर्बी हमार देखबा? फ्री कमाई खात है ना। चला तो हाँ चर्बी देखा।